आठ रोज से उनके किहाँ खावा जात है, लेकिन आज का खनवा नीक बना रहा नहीं हो, दखिनहा जेठानी। हाँ, सही कहियो ललका जिज्जी, आज यह खाना के स्वाद पायन। हे, वह बड़की जिज्जी आवत ही। जाती होइहैं वनहू खाए। ई का दादा, तोहरे दूनो जनी पारुस लै लै जात हियो? नरदवा किहाँ खाबू नाई? लइके जात हियो परसवा घरे, खाबू का? अरे तनी खेते आओ जिज्जी, बताई था। हाँ, बोलो। अरे जिज्जी जानत हियो, बूढ़ा कहीं कि जा हमार संतिया परसवा लावा, आज हम नाई जाए पाइब खाए। तोहरो बूढ़ा इहे कहीं का हो ललका? नाही जिज्जी, जब देखन दखिनहा जेठानी अपने बूढ़ा का खाना परसवावत ही, लै जाए करती, तो हम कहन लाओ दादा लगे हाथ हमहू परसवाई ली, दे देबा हमरो बूढ़ा खाई लीहैं। अरे जिज्जी, हमरे लोग तनिक जुआन है, उठ के चली आइत है, ना अस्कित लागत है, खाई जाइत है, अब बुढ़िया उढ़िया अस्कितात ही। दादा, तोहरे लोग के बूढ़ा से चरफर तो हमरे बूढ़ा है, अपन जा खाए आवत ही। हे, अरे उहे नरदहवा के बुआ आवत ही हो, सथवा दखिनहा होई। ए हाँ हो, के जाने दखिनहा खाए ना होए, जाई दखिनहा के साथे खाए आई, तोहरे दूनो जनी तो गऊ खाए आयु। अरे तो बड़की जिज्जी, तुहा हेरत रहन हम हो ललका, जब नाई मिलियो तो हमरे लोग कहन चलो खाई ली, और खाए के बाद मा फिर आवे लागन जब तो कहन लाओ बूढ़ो को लिहे चली। अरे तो का भा दादा, ओकर कौन बात है, रोज कहाँ गोल बना बना जाए मिली खाए, जब आठ रोज से नरदहवे के यहाँ खावा जात है। देखो ये, हम गांव भर मा हेरते रहि गए और खाए आई सब जनी। अरे केहू नाई खाए हवन के लोग दूनो जनी, हमरे लोग का हेरत रही, जब नाई पाई तो अपन खाई, अपने अपने बूढ़ा का पारुस लै लै जाती परसवाई के। अरे बड़की भौजी, कहाँ हेरानी है दादा, चलती दुई कवर खाई लेती, काम खतम होत। अब दुल्हिन आवे के जून होई जाई, ओहर का तैयारी करे खाए। अरे दतुला बहिनी, खाइए जात रहन हो, चाहे पूछ ले यह दखिनहा जेठानिया ललका है। हाँ, हमहू तो बड़की जिज्जी क हेरत रहन। जाओ, जाओ बड़की जिज्जी, खाई लो, हाली काम खतम होए। हे भौजी लोग, तोहरे चारों जनी में से बाऊ अगर केहू के मोबाइली मा पैसा होए तो लगाई देतियो, तनिक हाल चाल लै ली, तो बरतिया का हाल चाल नाई मिलत है। हमरे मोबाइलिया का तो पैसवे वराई गा है, बैलिटिये नाई है। दादा, उहे हाल हमरे है, हमरे मोबाइली में बैलिटी नाई है, खतम भा है। हमरे में तो बैलिटिया है, लेकिन तो घरा लाग है चार्ज पर। अरे दादा, रुकी जा, हम लगाई था, हमरे में है। हाँ जिज्जी, सही कहा थी दतुला बहिनी, लगौती तो तनिक हाल चाल रहो भौ मिलत नरदहवा के बियाहे का। हाँ, उहे तो कही था, का होत है, का जात है, बर विदाई का तैयारी होत है कि नाई, दुल्हनिया कब तक आई, ई कुल तो हाल चाल जनही चाही। और मर्दवे बड़ा भागा मनई है, लगायो नाई देत हमार से। अरे तो मर्दवे बिजी होइहैं, के लगाई दिए? हाँ, मर्दवे वहाँ बराती में चला गए, नीक नीक मेहरारू देखत होइहैं, अपने मेहरारू का कान के हो साथ कहो जिज्जी। उहे तो। लगाओ भौजी, लगाओ, झट्ट से हाल चाल लै लिया जाए। निरहू भैया लगे लगाओ, झिनकुआ के बप्पा के। हाँ जिज्जी, लगाओ, झिनकू के बप्पा लगा। लगाओ जिज्जी, सही बात है, तनिक हाल चाल मिले नरदहवा के बियाहे का। रतिया मा बियाहवा भय होई अंगनवा मा। हाँ, जयमलवा परे के बाद हमरे लोग चली आएन है, रतिया मा बियाहवा मा काव भा काव नाई भय नाई जान मिला। लगाई था बहिनी, हे, कल्हिया डांसवा करेन, और ऐसे करिहैया टेढ़ा कई का डांसवा ओकरे बियाह में करेन डीजैया पर। और बहिनी तब से जान पर हुक पकड़ लिया है हो, करिहैया का एक नसिया ताने है हमार। अरे भौजी लोग नाचो गाओ तो बादी मा देही बहुत पिरात है। अरे तो दुल्हवा का बड़की माई हो, और हमरे लोग काकी हुई, और दतुला बहिनी बुआ हुआ, तो आई दुल्हनिया तो हाथ गोड़ दबैबे करी। हे हाँ हो, नाची नाची थका गा है, कह दिया जाए हाथ गोड़ दबाओ, तोहरे बियाह नाचन है। अरे उ खेते बारी में काम करे वाली हुए, पहलवानी बा, दईगरी बाय, देहिया दुबराई बाय, बड़ी चीमर ही जंगरईत, हाथ गोड़ दबाई तो ओकरे दाएं बाएं हाथ के खेल रही। ओ त मने जे खेते बारी में काम करत ही, तेकरे मर्दन एतना जांगर रहत है, हाथ गोड़ दबाई, बर्तन माजब, बनाई, खियाई, कुछ नहीं रहत उनके लिए। का हो दतुला बहिनी, अब तहार देर नाई होत है दादा, पहुँचते तो बड़की जिज्जी का कहियो कि गाँव भर में हेरी था, कहाँ है, चलो खाए, काम करे, खबर दुल्हन आउ जून होत है, तो के देखी तो खड़ी होई के बकौदी छाँटे ही। हाँ, बुढ़ियन का खाना लिए हमरे लोग खड़ी है। अब भौजी लगाओ, लगाओ। सही कहत ही सभे जनी, देखो बाती बाती मा हम भुलाई गए, लगाओ भौजी जल्दी। लगाई था बहिनी, देखो अभी उठावे तब जानो। अच्छा बोलो ना क्यों जनी। हेलो, हेलो, हेलो। हमें तो लागत है बहिनी जान बूझ के ना हमारा फोन उठाई है। उनके लगे जब तो हम फोन लगावे लागी था तो एक बाजी दुई बाजी लगाए तब जाके उठाई है, नहीं तो नहीं। Hello, hello, hello. Hello, हाँ, कौन काम तहार लाग गए? बोलो। या मोरी मैया, सुनत हो दादा सब है, जौन झटकम बोला था। लगाओ भौजी, लगाओ कनवा के, जरूरी बात पूछ लो हाली से। का हाल चाल है हो? अनास भाई, का हाल चाल लेवे लागी? जान पर से दिल्ली बम्बई कमाए चला है, बराते आ है, अब आई जब सजवा भरे। ए बहिनी, वो तो कहा था कि का नास भाई हाल चाल लेथु, जान पर दिल्ली बम्बई आ है, अब सजवा भरे में आई जान। ये भौजी खाली है तना पूछ लो इंतजाम कहाँ तक पहुँचा। हेलो, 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 कटिगा का हो? नहीं मोटकी, नाई कटा है, बताओ हाली। लागत है फौज पकड़ के साथ खड़ी हो। हाँ तो सभे जनी तो हई। इहे दतुला बहिनी कहीं लगाओ, हाल चाल ले लियो कि मने नीक से बियाह हुआ है निपट गया रात मा। हाँ, बासी खाए के तैयारी होत है, बियाह हुआ निपट गया है। और रखो, आई वहीं, तब जौन पूछे कोई पूछ लियो रात के सूतत का। ठीक है दादा, तू तो और, हाँ, काटो। काटो। हाँ, बियाह गौन निपटि के कहत है नीक से, दुल्हा बासी खाए जात है। ठीक है भौजी, चलो हाल चाल एतना जानि गएन, हम चलित है झट से तोहरे लोग का खाना डड़ियाइत है, अब आइ के खाइ लियो, काम खतम हुए। हाँ, हाँ, चलो बहिनी, आइत है, चलो। ए, लइ जाओ तोहरे लोग अपने अपने बूढ़ा का खाना, नाहीं तो चिरई हग दी, भली भर तोपलो नाहीं हो। हे, खाना तो बड़ा नीक देखात हो, आठ रोज से खावा जात है, एतना चटक खाना नाहीं बना रहा कबोन के यहाँ। काव काव है? अरे, इहे हमहू कहत रहन तोहरे जेठानी से कि आठ रोज से खावा जात है, एतना चटकार खाना कब्बो ना बना। आज के खनवा मन से बनाई ही, पतोहिया आई ना। कहो बड़की जीजी, खनवा देख के भूख लाग गा हमरे। काव काव है रे खनवा में? अरे देखो, दाल है, भात है, और एक ठो कटोरा मा बरा है, दही बरा, और लौकी के पकौड़ी है, और पूड़ी। ए, तब तो जीजी आज बहुत मजा आई खाए मा। दाल भात के साथे लौकी के बरिया हमरे बहुत नीक लागत है। काहे हो, तरकरिया नहीं बनाई का? नहीं दादा, दतुला कही हमरे लौकी के पकौड़ी बरिया सुभ होत है दाली भात के ऊपर, तो इहे बनी। अरे जीजी, तो का भा, चलो दलिया भात के सथवा लौकिया के बरियावा खाए के देखो केतना मजा आवत है। हाँ चलो, दही बरवो है तो गठिन जाई। लो जीजी, अब ना देर कर, हमरे रहाई से नाई है दादा, तना भूख लाग है। जाओ जीजी जाओ, दखिना के रहाई से नाई है देख के खाना। चलो दादा चलो, आओ जल्दी। चलो आई गएन। पैसे देखि के दखिनहा लल्लाई जाई तो मने नेवता रहा आज। सही कहियो। हमरे लोग अपने अपने बूढ़ा का खाना लइके जाइत है घरिया खवावे। आप लोग जाओ नरदहे के ससुरारी का वीडियो देखो, दुल्हा बासी खात है। जल्दी चलो हो दखिना जेठानी। आओ आओ, चलित है जल्दी। खाओ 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 दमाद राम। अरे आप दुल्हवा का काव लागो? हम लड़किया का मामा होई तो दुल्हो का मामा लागब, असमन जानो कि हमार दमादे भए है। भैया अबहीं खायो ना कौनो कीमत पर, सारे ठग लिहिन। कहे रहे मोटरसाइकिल देवे क, दइ दिहिन साइकिल और एक ठू रेडियो, एक ठू घड़ी। वह तो सोचित हरिया चिरकहवा कि जब लड़किया देखे गए रहन तो बहुत मीठ मीठ बोलत रहा हमार ससुरवा सार। सारे कुल महादलिद्दर हैं। खाओ खाओ दुल्हा राम, इतना क्यों नहीं रिसियान है हमरे पूरे खानदान मा? पहुँचते दमाद लोग खाए लागत रहे। खायो ना भैया एको कर, चाहे जौन होइ जाए। हमार बतिया याद है जौन जयमाला परत का कहे रहन? सरऊ तुहैं आपन बतिया याद है, यहाँ हमरे साथे धोखा होइ गए। ये आप लोग कहो खाए, लड़कवा रसम निकरा जात है। ऐसन है, हमार बियाह नाई होत है कि हम खाए लागी, जकर बियाह होत है तेसे कहो। अरे तो आप काव लागो लड़कवा के? हम लड़कवा का बड़के बप्पा होई। अरे तो बड़के बप्पा हो तो कहो खाए। वो हरिया लड़कवा का छोटके बप्पा हमन से कहो, तोहरे बगलिया बैठा है। अरे कहा जाए लड़कवा खाए, मुहूर्त निकरा जात है। हम बाऊ दुल्हा का खवावे गारंटी नाई ले पाई। अरे बाऊ हम तो परेशान होइ गए, लागत है सनाई मनबो तोहरे लोग। यह दुल्हनिया के बड़के बप्पा, दुल्हनिया के बड़के बप्पा हो, तनी हियाँ आओ। ये सार मरवाई अरवाई का हो हमरे लोग का लाठी से? हाँ, का भाई? खात नाई है सारे, बड़ा दलिद्र देखात हैं। अब्बे बढ़िया दवाई करवाई था इनके लोग का, तब तो खइहाँ। ए, कल्ले से खाई लियो। खाई लियो हो निरहू भैया, नाई तो मारो जावा जाई, सारे बड़ा दहिगर देखात हैं कुल। टिपाई मार के बैठा रहो मर्दे। सरऊ सुखे, अंगूठिया का करार भरा भुलाई गयो, अपने अंगूठिया करती बैठा रहो, के जने मिल जा लगे हाथ। हे हाँ, अंगूठिया तो भुलाई गए रहन। हाँ तो चुपाई मार के बैठा रहो, अंगूठी लइ लिया खाए। अरे दमाद राम खाओ ई। ऐसन है, हम नाई खाब तो नाई खाब। ये बाऊ रतिया मा बियहवा करावत के तो पंडित का परेशान कइ दिहे रहो, इतना जल्दी आना रहो, जुनिया नाई जल्दी आत हो। नहीं, यह जुनिया अकिलिया ज्यादा काम करत है। हाँ भैया, हाँ, ऐसा अकिल लगाओ, रोज रोज बियाह नाई होई, लइ लेल जाई कुल चीज तब्बे चला जाई। आखिर काव चाही बाऊ? मने साइकिल दिहे हई, रेडियो दिहे हई, घड़ी दिहे हई, और काव लेबो? साइकिल, घड़ी, रेडियो धइलो अपने छप्पर पर, नए जमाना क दुल्हा होई। तो बाऊ अबहीं हमरे यतने बजट है। लड़किया के सगल के बाप का बोलाओ। लड़किया के सगल के बाप का वैसे दिमाग खराब है, चर चर दाई बेहोश होत हैं, वरना अपन बिटिया दिया खाए। सारे बड़ा होशियार हैं भैया, चुप रहो तै, चुप रहो, होशियारिया कुछ नहीं चलाई दिया। ऐसन है अभी हमरे गाँव के मेहरारून का हाल नाई जानते हो, अब एक से एक गारी दी है कि अब भाग जाबो बिना खाए यहाँ से। हाँ, हमरे गाँव का अंतिम चारा यह रहत है, अगर दुल्हा खिचड़ी खात का बासी खात का अंगना मा ज्यादा देर रिसियाने तो वन्हा अपने गारी से भगाई देती हमरे गाँव का औरतें। काहे कहे रहो तोहरे लोग बुलियट दिया बाय? लड़कवा के बड़के बप्पा लोग का अंगूठी दियो कहे रहो कि एक ठू। आप लोग ऐसन करो, लड़की के बाप का बुलाओ। सही बात है, वो गए रहे बियाह देखे तो कहे रहे एक एक अंगूठी बड़े बाप का दई जाई। ओ देखो, ई कुल का करब कहिया रहे। सारे सही दलिद्दर हैं कुल पूरा खानदानमा। लड़की के मामा, हुइलाओ, हुइलाओ मेहरारू लोग का कह दो गाँव में गारी। ए, अरे का सभे जनी बैठी बैठ वहीं से तमाशा देखत हू खाली, गरियौती नाई, गाओ गारी वारी बैठ के। हाँ, तनिक दहाड़ो सब जनी तो, सारे नाई मनी हैं। रुकी जा, रुकी जा, अब हमरन के शुरू करी था गावे के। हाँ, हाँ, अब तो खइहैं सार लोग। अरे सुखवा, इतना तो हम अपने बियाह में पाए रहन रे, घड़ी, रेडियो और साइकिल। सारे बड़ा धोखेबाज निकरे कुल। गाओ रे मेहररुए तोरे। खाला खाला ये दुल्हा राखला खिचड़ी। अरे पौला दहेजवा में साइकिल घड़ी, खाला खाला ये दुल्हा राखल रेडियो। ए तेरी के जान परत है दई के निहाल कई दिए ही। हाँ। एक तो साइकिल, रेडियो, घड़ी देखि देख वैसे पितकोप होत है, दूसरे और कुल जले पर नमक छिड़कत ही। अरे हम तो बिलाई गए। गाव रे गाव कुल और झक्कास गाव, ऐसा नाई मनिहैं इन्हन। अरे बाप, झक्कास गावे जात ही हो सुखे। कास गावे चाहे पक्कास डोला बनाई। अरे घरे ना साइकिल बा मांगेला हीरो होंडा, उठाई का मारब डंडा, होई जाबो सरऊ नंगा, उठाई का मारब डंडा। पुरियाओ हो पुरियाओ, दहिजरा पुतवे खात नाई है। अरे बाप, गजब नरदहवा क बियाहे में हमरे लोग का इज्जत होत हो सुखे। हाँ भाऊ, याद रही। घरे ना खटियवो बा मांगत बाटे सोफा, सुन्नर पतोहिया अनमोल दिहन तोहफा। अरे खाए करती बर्तन नाही पैला बड़का हंडा, उठा के मारब डंडा। होई जाबो सरऊ ठंडा, उठा के मारब डंडा। अरे बाप। अरे घरे त चटनी अउ भात खात रहला, पनीर अउ पुलाव का स्वाद यहीं पैला। अरे धोती गीला कई के पीला माजा अउ मिरिंडा, उठा के मारब डंडा। होई जाबो सरऊ ठंडा, उठा के मारब डंडा। इनका कहू झक्कास गाव हो, इनके लोग के घर के मेहररुअनो का नेउतो तब उठिहैं यहाँ से। सुखवा सारे भाग चल रिया है। अरे अपने लोग के मेहररुअनो का नेउते जात ही। और हमार देही बहाना सुन लियो। यहाँ का गाना कैसन होत है? हे जैसे इनारा का काई वैसे दुल्हा जी का माई, सुन दुल्हा जी। हे जैसे बसवा का काइन वैसे दुल्हा का बहिन, सुन दुल्हा जी। हे जैसे लोमड़ी मन मौजी वैसे दुल्हा का भौजी, सुन दुल्हा जी। हे जैसे पतलो का बुआ वैसे दुल्हा जी का बुआ, सुन दुल्हा जी। और गवाओ, और गाओ हो। ज्यादा तो दहिजरा पुतवे उठता ना है, कहाँ का मनई आएगा है। करो को हम गाइत है। हे हम ता गारी नाही देइला, रामायण बाँचिला। हे हमरे भैया कुंवार ताहर बहिनी चाहिला। हे हम ता गारी नाही देइला, रामायण बाँचिला। ऐसन है ना, कहि दो सब जनी से उनका रामायण सुने करती नाई बैठा है। एक हीरो होंडा खड़ा करा और ले जा अपन साइकिल पाइकिल। भैया रे, लागत है जिंदगी भर साइकिलिया चलाओगा, फिर इहे चलावा जाई। सोचे रहन तोहरे बियाह मोटरसाइकिल मिल जाई। अरे चलनी के चालल दुल्हा, सुप के झटकारल हो, छोलनी के दागल दुल्हा, लागेला गुदार हो। हे तोहरा के देखली दुल्हा, गदहा चारावत हो, तोहरा के देखली है दुल्हा, बकरी चारावत हो। कैसे कैसे अइला हे दुल्हा, पापा के पसंद हो। हे भैया, ई तो भौजी गावत ही। सुन, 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 आवाजिया चिन्हे दे। हे तोहरा के देखली है दुल्हा, मछरी मारत हो, तोहरा के देखली है दुल्हा, झाड़ा फिरौते हो। इसे तू अइला है दुल्हा, पापा के पसंद हो। चिरकहवा। हाँ भैया। अरे सारे, भाग ले, भाग ले, जौन देत ह तौन लइ लिया जा, चाल, नाई तो अब्बा इसे गनवा गौते गौते वही गनवा में गाय दिया, अपन बिटियवे नाई दिया। वह तो सरियो हमरे हाथे से निकल जाई। हाँ हो बड़के बप्पा। का हो, का होई के तुहा हो नरदाहे? का कहत हो मर्दे? हाँ, तब और का, तोहरे लोग तो अपन बियाह कइ के ला हो, तोहरे लोग के मेहरारू ही, हम रड़ुए रह जाब का? खाओ चुपाई मार के, ना हमार मेहरारुए नाई जाई हमरे साथे। त सारे असिलका अकिलिया काम केसे करब? का हो सुखे, नाई कह दी तोहरे लोग बिगाड़े रहो हमार। हाँ बाऊ, सही कहत हो, खइहिक परी। रे खाए लागिन, खाए लागिन रे मेहरारुए, तोन्हन के गाना में बड़ा दम्मा रहा।